अरे मछरी मार के खाएंगे, बाढ़ का मजा उठाएंगे। ठीक है, कहो छेदी काका। मछरी मार के लाएंगे, रोज बनाई के खाएंगे। हाँ सुखे बेटवा, राशन पानी बचाएंगे, मछरी सिर्फ बनाएंगे। ठीक है। आहो छेदी काका, ई बाढ़ के मजा अबकी पूरी तरह से उठावे के बा। अरे सुखे बेटवा, ई बाढ़ अपने सबकी ताई जान लिया वरदान आ वरदान। देखत हा बाढ़ के पानी में कितनी बड़ी बड़ी मछरी आए हैं दूर दूर से। अड़हिन, गरास, रुअहू, मंगुर, भाकुर, बहुत बहुत मेर के मछरी सब दूर दूर से बह के आए हैं। अब यह मछरी मारी मारी खावा जाए और बॉडी बनावा जाए। आहो छेदी काका, जब तक कि बइहा रहे तब तक खूब मछरी खाए खाए अब देह मोटवाए लिए के बा। अरे छेदी काका हो, ए छेदी काका बचावा। रे ई कौन हो सार चिल्लात बा? अरे सुखवा, बचा रे सारे। अरे कैसे हो बनवारी, कहाँ तू निखरा हा मेहरारू अहरारू लइके पिकनिक मनावे? अरे सारे बुढ़ऊ, तूका हम पिकनिक मनावे निखरा हई? अरे सारे हमार घरा वरा सब बूड़ गया, खटिया वटिया कुल बही गया हमार। अरे बड़ी भाई हो, कहूँ ठिकाना नाहीं पावत हई। अरे छेदी काका, यही अपने नैया बैठा के हमें कहूँ पहुँचाई देता, और सुरक्षित जगह में पहुँचाई दिया छेदी काका। अरे नाहीं तो बूड़ के मरी जावा जाए हमारे सब। देखत हा एकदम पनिया सार बढ़ते जात बा एकदम। ए बनवारी बेटवा, ई नाव वाव चले ना, ई चले वाली नाव ना या। हमक तेल ओल खतम होई गा बा। अरे सारे बुढ़ऊ, नैया में कौन डीजल पेट्रोल लागत है? अरे बनवारी भैया, ई नैया यार बेकार होई गए बा जान्या। चले लायक ना है, नहीं मारा यहीं हमरे सब एक जगह रुक के यहीं पर रुका है। अरे यार सुखवा, बैठाए ले यही हमहू का, हमरे मेहरारू बैठाए ले, हमरे सड़वाइन देखत है, बहुत परेशान है नी। कई जगह देखा गा, झुरान जगह ठिकाना कहूँ ना मिलत है। बैठाए ले भैया, बैठाए ले हमरे सबका। अरे भैया, तनी मोट मेहरारू आहे तोहार, अब्बे बैठाए ले, पता लागे हमार नैयो डूब जाए। अइया काटो सुखवा, हम तोका मोट देखात हई? अरे नाहीं भौजी, हम वो नाहीं कहत हई, कहत हई तोहरे तीन जने यहाँ देखत हा, नैया जगहिये नाहीं खाली बा। हमरे सबका कुकर उकर हिब रखे है, मछरी उछरी बनावा जात है। तीन मनई के ताईं जगह नाहीं ना भौजी, नाहीं त बैठाए लेत फुरे। अइया काटो, जब हम पकौड़ी उकौड़ी बनावत रहन, तो खवावत रहन तोहे, बलाय बलाय। अब आज जब हमार गज परे बा, तो केहू ना पूछत है, केहू ना सहायता करत बा। अरे भौजी, उ पकौड़ी के बात दूसर बा, आ ई बाढ़ के बात दूसर बा, जानियो। हाँ, हाँ, वैसे सुखवा तो बतिया सहिन कहत बा। एतना वजनदार हा तोहरे सब, छोट मोट नाय पे तोहरे सब बैठ जाबा तो वैसे बूड़ी जाए, धंसी जाए। अच्छा बुढ़ऊ, अब तू है बोल बोले लागे, ओए। अच्छा बुढ़ऊ, अब तू बहुत बोले लागे, ओए। रही जा हैया काटे। अब आया कहियो हमारे घरे पकौड़ी खाए, गुलगुला खाए, तो तुमका नीक के खवाऊब। अब है लाठी से मार के भगाऊब तोहरे सबका। अरे छेदी काका, बैठाए लिया हमरे सबका। अरे देखा ता पनिया एकदम बढ़ता ही जात बा। अरे नाहीं त बूड़ के मरी जावा जाए हमरे सब। अरे बचा लिया छेदी काका हमें, अब भाई हम मरे नाहीं चाहत हई। ए बनवारी बेटवा, अब हम काव करबै करी? अच्छा, एक काम करा जा, वहीं प्राइमरी स्कूलवा पे चला जा जान्या। वहीं बढ़िया बा जगह, हुआँ ऊंचान बा, हुआँ जगह होई जाए, कोई छते बैठ जाए स्कूले वाले, हुआँ वही ज्यादा पानी ना भरा होई। अरे हो छेदी काका, स्कूलवा पे जगह होई टिके लायक? हाँ, हाँ, जा बेटवा, हुआँ फैलहर जगह बा राजू, उतना बड़ा स्कूल बा प्राइमरी। जा वहीं दुल्हनिया के लइ लिया और सड़वाइन का सब वहीं रहा आराम से छते पे। तक बढ़िया बा, वहीं बनाया खाया। और तो और हुआँ स्कूलों में लेटरिंगियो बनी बा, कौनो दिक्कत ना होई तोरे सबका। अरे छेदी काका, ई तो बहुत बढ़िया काम बताया। चल चुलबुला माई, चल चली तो प्राइमरी स्कूल पे वहीं रहा जाए। हाँ, हाँ, चला, चला चुलबुला बप्पा। अरे जल्दी चला जीजा, हमार मूड़ पिराए लागे गैस सिलेंडर उठाए उठाए। अरे सड़वाइन, बस थोड़ी देर और लादे रहा, बस, बस अब चला स्कूले पहुँच जाए, वहीं अब उतार दिया जाए, फिर वहीं ठिकाना लगावा जाए। चला, चला चुलबुला बप्पा, चला जल्दी स्कूल पे। हाँ, अरे चुलबुला माया, पहुँच गए स्कूल पे। अरे हमारी माई, हियाँ देखा, हियाँ तो सारी दउआ कब्जा कइ के बैठा बा स्कूल पे। हो देखा, अपन कुल भैंसिया वैंसिया सार लाए के छता पे बांधे बा। अरे का हो बनवारी भैया, कुल घरे नहाए निखरा हा का? तोरी ऐसी की तैसी। सारे एक बइहा में नहाए निखरा जाए हमरे सब। सारे हमें सब आवा गा कि स्कूल अब चली, वहीं ठेकान लइ लिया जाए, वहाँ पानी ना भरा होइ ज्यादा। आ तू सारे आइके हियाँ आपन भैंस वैंस बांधे अहा। अरे भैया, हम सुबेरवा से आइके हियाँ बैठा हई, पूरा जगही हम मुच्छ कइले हई। अब हियाँ तोहरे सबके कौनो जुकति ना लागे। अरे यार यादव, भैंस का छोड़ा, पहिले मनई के बचावा यार। देखत हा, हमार मेहरारू, हमार सढ़वाइन, कब से यही बई हम परेशान हईन, कहूँ ठेकान नाहीं मिलत बा। अरे भैया, ई भैंस वैंस खोल दिया जाए, पनिया में टहरे, पौड़े नहाए, आ वही छता पे हमरे सबका रहाई दिया जाने। अरे यार, जस बतावत हा, अब्बे अपन भैंसिया छोड़ दिया वैसे। 50-50 हजार के भैंसिया हैं हमार, ली तोहरे सबकी ताईं अपन भैंसिया भगाए देई। आ खसका हियाँ से, हियाँ ठेकान वकान ना मिले, ई पूरा जगही हमार मुच्छाई बा। अरे मोरे मैया, अब का होई चुलबुला के बापा? अब कहाँ चला जाए? अरे चुलबुला के माई, चल, चल और कहूँ देखी जुगाड़। अरे जीजा, जल्दी कहूँ चला, ई गैस सिलेंडर लादे लादे हमार मूड़ पिराए लाग। अरे, अरे मैया। अरे सढ़वाइन, तू तो और चुई पुई करे हा। 5 किलो गैस ना हुए, वही में इनके मूड़ कहूँ गटई पिराए लाग। अरे चुलबुला के बापा, चला कहूँ और चला, जल्दी देखा जगह बचे के नाई। नहीं देखा था पनिया बढ़ते जात बा कुल। हाँ, हाँ, चल, चुलबुला के माई, चल, चल कहूँ और देखा जाए। अरे पुतई भैया, ए पुतई भैया, हमहू बैठाई लिया हो यही नैया पे। ए, कहाँ बैठाई ले अपने खोपड़िया पे? देखत हा वैसे हमार मेहरारू एक ठी बा, चार ठी गेदारा है, बोरिया बिस्तर है, बर्तन भरावा है, राशन पानी है, गाँव गाँव खाली नहीं ना, कहाँ बैठाई तुहैं? अरे यार पुतई, गरीबो आदमी की मदद करा कुछ। यही नैया पे कहूँ लटकाई ले हरी वारी, हमरे सब पकड़ के लटक जावा जाए। हम हई, हमार मेहररुआ बा, हमार सढ़वाइन है, ज्यादा मनई नाई है। अच्छा, नैया पे लटका लियन के सबका। तोहरे घरे केतना हाइकल हाइकल मोट मोट मनई है, अब्बे लटक जइहें तो हमार नैया बूड़ी जाई। हमरे नाय पे लटके वटके के नाय ना, चला निकला, खसका, हटा, भागा, जाए दिया हमरे सबका। अरे सारे बहुत अकड़ के बोलत है। सारे तोहरे गर्ज पड़ती रही तो आ जात रहे हमरे मोहारे प कि हे भैया ई दे दिया, ऊ दे दिया। आज हम मुसीबत में परा ही तो सारे केहू ना हमार मदद करता है। अरे के मदद करे एह बाढ़ मा, सब आपन जान बचावत है कि तुहार बचइहैं। अबे थोड़ी दूबर पातर होते तो बैठाई लीत, इतना मोट मोट अहा तोहरे कुल घरे अब्बे बैठ जाबा, हमार नाव सब बूड़ी जाई। मोटका तोहरन जाती, यही तोहरे मोटापा क जाती, आज कौनो नाई सहायता करता है। मोटका तोहरे मोटाई के जाती, आज यही बई हम यारी वारी झंखाई पड़ता बा। अरे तो हम का जान बूझ के मोटानी है? भगवान हमें मोट बनाए ना है तो हम का करी? हाँ मोटका, भगवान है तो तुम्हें मोटवाए हैं। भगवान तुमसे कहे रहे कि थरिया भर भर खायो। अरे आगवा सटा बनवारी, नहीं तो बड़ा चढ़ी जाए नैया। अरे तोरी पुतैया कैसी तैसी, सारे जात हई बगलियात हई। चल चुलबुला के माई चल, कहूँ और देखी ठेकाना। चला चुलबुला के बप्पा चला जल्दी। अरे बहिनी आवे तो। अरे मोरी माई हो, अरे हमहू गोड़ लगाओ, बूड़ी जात हई। अरे बचाओ चुलबुला के बप्पा, बूड़ी जात हई, अरे कहाँ से बचाई हम तोहरा सबका, पहिले हम अपना बची। अरे मोरी मैया हो, पनिया सार बढ़ता जात बा। अरे मोरी मैया हो, गोड़ लगा हो भैया बचावा। अरे राम हो, बूड़ी जात है भाई। हाँ। अरे मटकी, कौन भैंस वाली आवाज निकारत है? कहा था हमरे गुस्सा में लगवाया। अरे पप्पा ऊपर चढ़ के बैठ जा, ज्यादा हम बूड़ी। अरे मटकी, हम का कहत हई, कौनो भैंस चिल्लात रहे, हम तो कही तहीं चिल्लात है। हाँ। ए जीजा, ये पिछवा से कौनो भैंस चिल्लात बा। हाँ। अरे, ई तो जैसे आपन भैंसिया बोलत बा। हाँ। अरे हाँ रे, ई तो यहाँ आपन भैंसिया आया, यहाँ आइ गए अपने सबका बचावे। आ जा, आ जा, हमार भैंसिया, आ जा। हाँ। हाँ। अरे रुक भैंसिया, रुक, झुई, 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 झुई। हाँ। अरे झुई, झुई, हमार भैंसिया, रुक, रुक, रुक। हाँ। अरे चुलबुला के माई, यह भैंसिया के पुछिया पकड़ के लटक जावा जाए, बूड़ा ना जाए तो। हाँ, हाँ, चला चुलबुला के पापा, पकड़ लिया, पुछिया पकड़ लिया। हाँ। हाँ, अब ठीक बा, अब ना बूड़ा जाए अपने सब, अब यह भैंसिया अपने सबका बचाए। चल मेरी भैंसिया, चल। हाँ।